अरे यार भाईकरा, हमरे थकाई लाग गया, तनी तुहूँ कुछ मेहनत कइ दे। अरे चला यार, ढलान है, ढन के खुदे बतावत है। ढलान है? उतनी दूर से हम लाए, अंतु से बतावत है। रहा सारे बता। हाँ। चल। तो थोड़ी दूर और है, पहुँचे वाला है घरे, बतावत है। घास होइ गए है दुनिया के। एमा चना साग खाए मनई घास उचारे। का करी, कुछ समझे में नहीं आवत है। हाँ, तो सही से बैठा ना फिर यार। लाल दुपट्टा उड़ गया मेरे हवा के झोंके से, तुझको पिया ले देख लिया तेरे हवा के झोंके से। अरे सरवा कहाँ गवाई? अरे राम हो, कहाँ गए बे? सरवा कहाँ गवाई हमका छोड़ के? कहाँ साइकिलिया चली आवती है? बिना ड्राइवर चली आवती है, देख लिया। तो या ससुर को बताई थे। और गोड़ हाथ तोड़े हैं ससुर। अरे राम, ये तो पैंटो सार भागत है। इनका ससुर कहाँ या? खेतवा में सार बैठा बा। ए भौजी, भौजी, हे भौजी। का बाटे? चिल्लात हा, सुनात है। नून मिर्चा ले का? हम तोका हियाँ नून मरचा गठिया के लेके आई। अब तू के है, तोका हम चिन्हती नाहीं। हमका? तू हमका नहीं चिन्हत या? बड़ी ताजुब वाली बात यह है। का ताजुब वाली बात है, जब ना चिन्हित तो ना चिन्हित। अरे, तोहरे गौना में जौन आरसीसीया बनी रही ही, ओनही गौना के ही हम, प्रधान के गाँव के ही। प्रधान तो हमरे गाँव में है। हमका बाबूगंज, अंतु, कहाँ के आदमी नहीं जनते, नहीं पूछा। तोका विदेश के मनई जानत, हमसे का मतलब है? बहुत मतलब है तोरे, मतलब तोहार फायदा बा, तब ही जान ले आए यही। हमार कौन फायदा है? नून मिर्चा तो बता। हम नून मिर्चा नहीं लेके आई, ठीक है, नहीं मिलेगा। लाओ थोड़े है फिर खाई। देबू तो एक और। नहीं, हम ना देब। अच्छा। हम तोका चिन्हत नहीं, अब जाओ, मुँह तोड़ तोड़ खा। हाँ, केहू देखात तो नहीं है। का हो? हमका छोड़ दे हा, जौन नारे में गिराए के, हाँ। हियाँ है दूसरे के मेहरारू से बतिया। नहीं, दूसरे के मेहरारू ना वही। हाँ। पहले ई बतावा, हाँ। हम जब हुआँ उतरे है तो तू चला कहाँ गया है? अरे ससुर के नाती, हुआँ उतर के बिना ड्राइवर का गाड़ी चली गई अनारे में। ये देखा ता पूरा पोतनहर हमार ढील होई गया। ये देखा ता आया, चड्ढी न गुरियात बा। अरे ऊपर कर लेते भौजी, यहाँ समझते नहीं। का भौजी है? का मेहरारू हमार भौजी है। पहले ई बतावा, हाँ। यार, बिना ड्राइवर के कैसे साइकिल चले लाग? तो ड्राइवर न रहे, जहाँ तक ओकर मौसम बना है, तहाँ तक जाए उ। ई तो है, साइकिल कहा अवरेजदार, यह माने के पड़े। अवरेजदार नहीं, हाथ गोड़ भुरकुसुनी कह दे, बतावत है। अच्छा। मेहरारू चक्कर में। ऐसे तो यार, नारे खोर में ऐसे निपोर देबे तो। हाँ, हम तो सोचे तू ना होबे तो हमार काम लही ये। अरे, ये का करता? कहा जुआर? हमार का जुआर लाओ? अरे, नंबर वंबर मिल जाए तो काम चल जाए बढ़िया। हाँ, मेहरारू बन है, हमार भौजी बन है, हम देवर बन जाए। तो हाँ, तो उनका है। अरे, सब चक्कर में ना पड़ा, नहीं हो गया बर्बाद। राइट कर, ननुआ मरचो ले है। आओ भौजी, नून मरचा ले। ओ मैडम, भौजी हमारा। ओ मैडम। अब है तोका बताओ, जान ले हा। बोलिए जैसे कोयल का है यार। हाँ, लेकिन हम आए तो जैसे गदही के जना। यार। ए भौजी, ऐसे ना, अब घी सीधी उंगली ना निकले, टेढ़ी करे। अच्छा, तू चला हुआँ, रोडवा खड़ा रहा, हम आवत हई। अरे, रुक जा तो, तोहरे जुगाड़ वाला आवत ही। ए भौजी, सुनबू कि ना सुनबू? का बात है? अरे भाई। ये कहा था कि हमरे दोस्त का नंबरवा दे देती। नंबर है? कै नंबर है? अरे यार, 10 नंबर होत है और कै नंबर हो? ई पूछा मोबाइल है? Mobile number? है। हम कहे और कुछ नंबर। नहीं, नहीं। मोबाइल नंबर है? 112 बा। ई कौन नंबर है? मारे यहाँ कान खाए डाए हैं, भागा यहाँ से। अरे हे भौजी, हेमु, हेमु। बाय। कपड़वा झुराई ग बाटे। अब मैडम। फिर आई गया तू? हियाँ का करता? आई, पैंटवा सही पहिर ले होते। तोका देखा तो खसक जाता। हमका देखे पर? हाँ। नंबरवा दे फिर। एक काम, एक बात बताई? हाँ। तोका एक बात नहीं, दो बात सुनो पहले। क्या नहीं? तू अपने बाप का दौलत छोड़ के चला आया। कहाँ रही? जहाँ खड़ी करे रहे चना खेतवा में। हुआँ रही? इतना बदल गया कि अपने बाप के बियाह एक साइकिल भुलाई गया। नहीं यार, ला रहे है, बतावा ता। तो ला रहा था का? सपना देखत है, हम सपना देखत ही। तू कहाँ रहा? कहाँ रहा, हाँ? हाँ। साइकिल छोड़ के तू हुआँ से हियाँ चला आया, ओकरे बाद हम साइकिल लेके आवत ही ससुरी कहीं, कहा था साइकिल लेके आ रहे ना तोरे पीछे पीछे। तू यार अच्छा लड़ा जी। देखा थोड़े। अच्छा ए भौजी, लड़का बच्चा बाटे एको दू ठी? तोका हियाँ लड़का बच्चा दिखाता है? अच्छा, अब एको नहीं ना? तब तो ए, ठीक तू है। हेने आवा तनिके। मनसेधू, मनसेधू है? कै मनसेधू है? हमें तोहरी के नहीं बाटे एक ही। एक ही ठी? बस। बस एक मनसेधू? और का 10 ठी? ए, हमार मेहरारू है, चार चार मनसेधू इकट्ठा यूज करत है। नाम हो। नाम है। बतावत ये। तो हाँ, मनसेधू ना, का मेहरारू? हाँ। कहूँ छुतहेर होए जो रखे होए 50 ठे। ये सब छोड़ा। छुतहेर होत ही? और का? ए भौजी। हाँ। जुगड़वा कुछ बनाए तो यहाँ लाइन नहीं आता है। अच्छा, नंबर तब वन, तो नंबर वन। नावा होए फिर। हाँ? कि तेली भतार करिहे होइहे, तबो पानी में न शौचत होइहे फिर। तेले में शौचत होइहे। तेले में ना शौचत। तो? नदी में, नदी में जात है। आ भैया, तू कहा था चार चार ठी, आठ आठ ठी मनसेधू रखे बा। हाँ। तो तेली भतार करे तबो पानी में शौचे? आ नदी में शौचा, गंगा जी के बढ़िया पवित्र पानी अरे, वो है लन, हाँ। उनके बाद अच्छा, सुनो पहले। नंबरवा के बतावा पहले। तू हमसे बात ना करा, ठीक है? तोसे हम बात ना करते। ए, तनी तू हेने आवा। हाँ। घर चला, नंबरवा दे दे। चला। हम चलता ही, तू आया। हाँ, हाँ, चला, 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 आवत। इनका ना बताए। हाँ, हाँ, केहू है त ना घर? नहीं, केहू नहीं बा। हाँ, चला। हाँ, ठीक है, चल। कहा था ही, तू साइकिल लेके चला, घरे आवत है। आवत है, थोड़ा काम है। अरे तो बताए था, ऐसन का हुआ कि तू अपने दोस्त को भुला गया था? हाँ, तो हम आउब तो बताउब, वहीं खड़ा रहे रास्ता में। हम दुआरे खड़ा रहा। हाँ। तो चला फिर। हाँ, तो हमका बुलाई बा। हमका जिन बताया, हम साथे आए। हाँ, तो हम पाई गया तो फिर लाई तू दे दे नंबर, आए? या तू चाहे ले लिया। नहीं, पहले हाँ। तू जा लेके आओ, हमका नंबर ना चाहिए। हाँ। खाली हम देख ली, तोहार नंबर वो मिल जाए बस तोका। बस, बस, ठीक है। हमका बताया, हम जाए के आपन निपट ले। चला, ठीक है, चल। क्यों है तना? आवा, नंबरवा देत ही। हाँ, आवा। बैठा। घरे, घरे में बैठा। कलम और कॉपी में लिख के देहु। कलम और कॉपी से? हाँ, तबे नहीं तो मोबाइल ना ले ही ना, हेराई गए तो। नंबर चाहिए? अरे मारा ना ले। रुका, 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 रुका। नंबर लेबे? नहीं, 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 ले, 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 ले। अच्छा, एक काम करो, बताया जिन केहू का। हाँ, बताओ ना। और जाए के, हाँ। उन्हों भेजा, उन्हों नंबर देते ही। अच्छा, देते ही, जा। हाँ, जा। अरे राम हो, अरे राम हो। ससुर नहीं, वो भाई, वो बताई। इतनी देर हो गया, हमने हाँ। हाँ हो, मिला? ना मिल गया। जा, जा ले ले तू। ले ली? हाँ, हाँ, जा, जा। हमको तो कुछ गड़बड़ जनात है दोस्त। ना, कुछ नहीं, आराम से यार, बैठा रहे, पानी सानी पे, जौन उला रही, बर्फी रही, पानी वानी पी के आओ। ठीक है। उ चुआ, लाली ओली होए लग गए होए। अच्छा, अच्छा। तब तो ठीक है भाई। हाँ, जा, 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 ले तो जा, जा। यहीं रहा। हाँ, यहीं रह, जा। ठीक। जा, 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 जा। जा ससुर भाई, तोड़ी जाऊ, सही हो जाऊ। केहू बा? ए भौजी। आवा, आवा, नंबरवा देत ही, आवा। अच्छा, अच्छा। आवा। अरे, नंबरवा मिले। तोहरे भैया कुछ बताएन तो ना? नाही, वो तो कहेन कि लिपस्टिक उपिस्टिक लाग रही। हाँ, तो चुम्मा उम्मा दे रहे ना। अरे, तू जिन बोला, शर्म लागत है। तू लेबा का? नाही, हम तो खाली बस आई पानी उनी पिए। अरे, नंबरवा न लेबा? नाही लेबे। हाँ, चला फिर देत ही, आवा। कहाँ चली? घरा में बैठबे तब देबे। अच्छा, केहू हाथ नहीं? नाही, केहू ना, हमार घर खाली है। चला। हाँ, आवा। बैठा, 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 बैठा। अरे नहीं, अरे ए भौजी, अरे अब ना हुआ, अब ना हुआ, अब ना हुआ, अरे अब ना हुआ, अब ना हुआ, अब ना हुआ, अब ना हुआ। का बा हो? पाए नंबरवा? बोला जिन भाई। का बा? करिहइया मारे है, टेढ़ होइ गया। कौने जनम का दुश्मनी निकाले, का तो है हम बिगाड़े रहे। देखा भाई, हम पाए रहे तो तुहूँ के देवाऊ फर्ज आ, कहू को आधे क हकदार। ऐसे ना करे के चाहिए, लेकिन हम तोहार सपोर्ट करत रहे कि जल्दी। सपोर्ट करत होता तो हमका छोड़ के कूदी न गा होते। अब तुहूँ तोड़ा गया, अब बराबर होई हिसाब। अच्छा, हिसाब लेता है। तो?